संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे, खड़े रहेंगे डंडे। संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे, खड़े रहेंगे डंडे। आओ भैया, आवा, आवा, संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे, खड़े रहेंगे डंडे, खड़े रहेंगे डंडे। आइए, आइए भैया, बहुत स्पेशल अंडा है, संडे हो या मंडे। कहो भैया। हाँ भैया। यार, अंडो वाला ही तो चिल्लात है कि रोज खाओ अंडे, संडे हो या मंडे, खड़े रहेंगे डंडे। कैसे अंडा देखा जाए, का खाई चला, उसने खरीद लीन जाए। चला, देख लीन जाए, खा लीन जाए ना। हाँ। संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे, खड़े रहेंगे डंडे। संडे हो, सलाम, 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 सलाम। कै पैसे के अंडा बेचत हा? अरे, ई सब बिक गया है, बहुत विशेष अंडा है। एक अंडा कीमत 50 रुपया है। संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे, खड़े रहेंगे डंडे। चच्चा। हाँ बच्चा। हम एका थोक में लेवइया रहे अंडवा। थोक में नहीं मिलेगा, चाहे सब ल्या, चाहे इकट्ठा ल्या। हाँ। एक अंडा कीमत 50 रुपया बा। ई बहुत विशेष अंडा है, तबे तो कहते ही संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे, खड़े रहेंगे डंडे। एका खाए डंडे खड़े रहिहैं? अरे, संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे, खड़े रहेंगे डंडे। संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे, खड़े रहेंगे डंडे। बाबू, हमहू अंडा लेब। ते का करबे अंडा पे? बाबू, तू आपन डंडा खड़ा कर द्या, हमहू आपन खाए डंडा खड़ा करब। अबे तोर बियाह है का मतलब है बाबू? तोर बियाह खड़ा होए तो आपन डंडा खड़ा करे। संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे, खड़े रहेंगे डंडे। संडे हो या मंडे। संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे, खड़े रहेंगे डंडे। संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे, खड़े रहेंगे डंडे। चच्चा, कितना का अंडवा या? अंडवा? रुक जा, हमने बीबी से पूछे आई कितना का अंडा यार, बताई दुकान हमारी। अच्छा, पूछ के आओ। हाँ, पूछ के आओ, जल्दी आया। कहो चच्चा। हाँ। पूछ के आया अंडो के था क्या? हाँ, हाँ, पूछ के आए। के के आई? मेहरारू का। मेहरारू का अंडा है, मेहरारू का। केकरी मेहरारू का अंडा आई? ई जानते हैं केकरे मेहरारू के अंडा आया? ई मुर्गा के मेहरारू के अंडा आया। मुर्गा के मेहरारू होती, वह अंडवा देहे आए। ए, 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 ले जा अंडवा। नहीं चच्चा, हमारे मेहरारू हम अंडा नहीं, जा, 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 जा। बाबू, हमको खरीद अंडा। तो फिर मना करे ना, अबे, जिन लिया ना। एक बाबू है यार। अबे, बियाह कवन नहीं भाई। ए, ए, अच्छा, हाँ, यहाँ मारपीट जिन करा। समझा ना, जा भागा, दोनों जो दौड़ के रहा कहीं। अरे यार, सवेरे सवेरे हमार सारे बोहनी को खराब कहने को सारे अंडों ने की ऐसी तैसी हम का बताई जा सारे। भोग अपने का करे गया, हमार बोहनी खराब के हाथ दुकानदार, चलिए हम अपन बढ़ाई भा, दूसरे दिन दूर करता हूँ। ये है हो। काय अंडा चाहिए तोका? कै ठी? अरे यार, हमें लगे आठ ओठ ठी बचे हैं। चलो, आठ ठी भेजवा देते हैं। ठीक है, ठीक है। भले आ गया भाई, भले तू ऑर्डर कर दिया और आज हमारी बोहनी खराब हो गई। ठीक है, हम बंदो कर, ठीक है। मिल गए ग्राहक, काम बनता, भाड़ में जाए जनता, गए सारे, वो गए, वो सारे गए, गए, स्कूटर सारे फंसे। क्या?